मेहरारू ना मिलई, मेहरारू ना मिलई, मेहरारू ना मिलई हो भइया, मेहरारू ना मिलई। दुश्मन मिलई भिनऊ खई, लेकिन करकसा मेहरारू ना मिलई। दुश्मन मिलई सबेरहिन, लेकिन चपरही मेहरारू ना मिलई। सबियर भवा ना कि हमार मेहरारू गांव भर मा घर दुआरिया दिए चली जात है। मनसेधू क त कौनो फिकिरिन ना कि खइहैं पीहैं, चाय नाश्ता करिहैं कि उखर परिहैं यही खटिया पे। आ दीदी बहिनी खियाँ से छुट्टी पाए होइहैं, तब आए के बैठ के मोबाइल चलावती होइहैं घर मा। कल्लू कार्टून कॉमेडी देखाथिन, कल्लू कार्टून कॉमेडी। कॉमेडी न देखे भइया त इनके रात भर नींद ही न आवे। जबले कॉमेडी देख ही न लेइहैं तबले इनके पानी न हजम होत है। अरे मोटकऊ, हयू कि उजहि गयू? का भाई, गोहारी लगाए है? अच्छा हयू, घरहिन में हयू। हम तो कही अबहीं छुट्टी ना पायू बहिनी दीदी खियाँ से। तोहार आँख फूटि गए, बहिनी दीदी खियाँ जात देख लिहा। तोहरी खान पिपरे तरे बैठ के तास तो नाय खेलित, 24 घंटा चौराहा तो नाय घूमे जाइत। मने अब तू हमार बराबरी करबू? हम जाई थी चौराहा घूमा, कौनो कामे से जाई थी कि वैसे फालतू में जाई थी? काहे ना बराबरी करी? आजकल के जमाने में मेहरारू मनसेधू सब एक बराबर है, जाने? अब इहै नाय, मेहरारू के पावर मनसेधू से ज्यादा बा आजकल। अबहीं तोहे कवन पता बा? अपना त दिन भर चौराहा चौराहा घूमत है, समोसा जलेबी काटत है, त का हम बहिनी दीदी खियाँ चैहो पकौड़ी खाए ना जाई? सबेरे से अबहीं एक कप चैहो नाय बनाई के देहे हयू, आ कहत यहाँ जलेबी समोसा काटी थी। तू नाय पिए त का हम एक लोटा चाय पी के बैठी है? अबहीं त हमहू नाय पिए के पायन। हम कही थी इतना टेम होइ गया, अबहीं चैहो नाय बनी। के बनावे? के बनाई के दिए? काहे, घर में मनई नाय है चाय बनावे वाला? एक जनी त सबेरहिन पठाई दिहा, डॉक्टरी करावे, दवाई गए हैं खरीदे, अबहीं लौटबे नाय किहिन त के बनावे चाह? मने उ चली गए दवाई लावे, ओकर तबीयत खराब रही, तो अब घरे चाह पानी खाना पीना कुछ ना बनी? के बनावे? दू दू पतोह के रहते चली हम बनाई? कहाँ गए तोहार निकुई पतोहिया? कहतू ना वसे बनावे, अपना न बनौबू तो? तू तो हमारे निकुई पतोहिया के पाछे पड़ा रहा था। हाँ, सोचा था वह कुली करे, और मोटकी भैंसिया कुछ ना करे। हम कही जितनी देर होई गवन का गए, अबहीं वे दवाई ना लाई भाई। दवाई लावे गए हैं कि यही लागे गए हैं ऑपरेशन करवावे। बकाई गई हुए, गई हुई है, वहीं बैठी हुई है, चाट समोसा काटती हुई है कौनो ठेला बैठ के। है ना पता बा मोटका, डॉक्टर खिया जाए पे कितनी टेम लागत है। अरे गा होइहैं, हुआ लाइन लगाए होइहैं, नंबर लाग होए, तब दवाई मिले, तब चेकअप करइहैं, कुल अपन देखइहैं, सुनइहैं, दवाई पाती लइहैं, तब कहूँ अइहैं। तू वही के आशा बैठी हउ सब जनी कि आवे तो कुल बनावे। जनी के घर में बैठाए हउ, अपना बैठी हउ, ना कहती है, कह दी चाय पानी बनाई डरावे, खाना पीना बनाई डरावे। ले में जाए के चाह बनवा के लेके आवा फट से हमारी ताई। और हाँ, जल्दी से खाना बनवावा, हमें जाए के बा कहूँ अंतय। तोरी खान ही घर में बैठ के मोबाइल ना चलावे के बा, कॉमेडी ना देखे के बा हमका। रोज का रोज उहे बनावत ब्या, सारा काम उहे करत ब्या। एक दिन के ताई कहूँ चली गए तो हमरे घरे खाना ही ना बने। तो घुरत यह मोटका, जात यह कि नाय कि खाई लेबू हमका? उखारी पारा मिर्चा हऊ, छीनी गाड़ू टेर रहाऊ, हाय मेसिया हऊ। हमका या हमरे पतोहू के देखे इनका आँखी फूटत है। छोटकी पतोहिया, ए छोटकी पतोहिया। का आय अम्मा? नहाए वहाए दुलहिन? अबहीं त नाय नहायन अम्मा, सोचत है तिनची घाम वाम होइ जाए त नहाई। अब जाड़े में के सबेरे सबेरे नहाए? अब दसा देख लिया भइया, ये घर का पतोह हुए, घाम होए तब नहइहैं। धन्य हो परमात्मा, बड़ा नीक सहूर सिखाए हैं इनकै माई। हैं, और जौन कुछ बचा खुचा रहे होए, ये मोटका सिखाई देइहैं अब। कौनो बात ही नाय न दुलहिन, 3 दिन से त हमहू नाय नहाए है। काम करा, जाके एक भगौना पानी खौलाए लिया, आ खूब नीक के हाथ गोड़ मुँह धोए लिया साबुने से रगड़ी रगड़ी। आ वही गरम के पानी में दुलहिन कपड़ा भियाई के, आ खूब नीक के रगड़ी रगड़ पूरी देह पोछी डरावा, ओकरे बाद बदल लिया कपड़ा, होई गा स्नान। ओकरे बाद दुलहिन जाए के झटपट अपने बुढ़ऊ ताई चाह बनावा। सबेरे से चाह पाए नाय है, हमार खपड़ी चाटत है। त कहाँ गई दीदी, अबहीं चाह नाय बनाइन? हम तो सुआई के उठन, कहन चली देखी चाह वाह बनी हुए, पी ली। नमकीन नमकीन मंगाए के धरन, चाह नाय बनी अबहीं। कहाँ गई, उठी नाय है का? रोज तो 4 बजे उठी जाती रही। तो 4 बजे उठी रही, बर्तन वर्तन मांज के धोए के धरी सी, ओकरे बाद नहा वहाए के चली गई डॉक्टरी। आ गए हैं चेकअप करवावे। चेकअप करवावे गए हैं तो हम का करी? अब्बे यहीं बनौबे करिहे खाना वाना। का रे पतोहिया, अब्बे अइहैं बनउबे करिहैं घुघुट्टा हो खाना वाना। एक काम करा, तू जा चहिया बनाइ लिया बच्चा, चहिया बनाइ के ले आवा, अपने बुढ़ऊ का दइ दिया, नाहीं अब्बे हमार खोपड़ी चाटी डइहैं वही। चहिया पी लिए, तब तक की जान अब्बे आइ जाए महारानी, तब बनउबे करिहैं, बनाइ के खवउबे करिहैं। अच्छा ठीक बा, मैं आज बनाइ दिया था और हम कहियो बनाउब ना चाहब, हाँ, यही जाड़ा में। और का हमार निकुई पतोहिया, ना बनायो, बनउबे करिहैं, जब रहिहैं तब काहे बनाउबो, नाहीं है तब कहत है बनावे का, जा बनाइ लावा जा, ए दुलहिन जा बनाइ लावा जा। अब्बे तो हम कही कि आज इतनी टेम होइ गए, हमका गोहराइन काहे ना चहिया पिए का। ओ देखा महारानी गई है डागडरी, चहिया ना बनाइ के जाए पाई, अब बनाइ के धइ दे होती चहिया तबै गई होतीन। बतावा, एतनी नीक हमार पतोह, अब चलै चाह बनावै। माई नाही तो गई है दवाई लावे, डॉक्टरी करावे। आवे आज, आज उनके भद्दरई बाय। भद्दरा तो तोहार हम आज उतारब मोटका, अगर 1 घंटा के बाद हमें खाना ना मिला तो। हे, अंगुरी ना देखाया हमका, अंगुरी जाके देखाया अपने माई का, जौन बैठ के परर परर किहे रहथिन दुअरवा। एतना जुअर जाड़ा हुअत बाटे, यही जाड़ा में इनका भिनौखा का जनी के खाना बनाइ के दइ दे। हाँ, आज तोहरे निकुई पतोहिया खाना बनावे का कहि दिहन, तोहका जाड़ा हुवै लाग। ऊ मनई ना हुवै कि जवन रोज एतना ठंडी में अकेले उठ के सारा काम करे, अब 8 बजे खाना बनाइ दिया थे। ऊ कैसे 8 बजे खाना पीना कुल बनाइ के रेडी कइ दिया थे? करिहैं ना, ना करिहैं त के करे? के उनका बनाइ के खवाए? कहूँ महारानी हुवै वै? हमरे पतोहू के बराबरी करिहैं, हमरे पतोहू खान हई वै, पतोहू खान हमरे मुँह बावन के, हमरे पतोहू केतना उज्जर हई, आय हई बड़ी, हमरे पतोहू केतना दान दहेज लइके आय हई। मोटकऊ तोहरे त मुँहे लागब बेकार बाय। रहो, तुमसे त बोलब बेकार बाय। तो कौनो शौक नाहीं लागबे तुमसे बतलाए के। त कौन कहीं हमरे बहुत भारी शौक चर्रानी बा तुमसे बतलाए के ताय। चलिन जाए मोटकऊ, बताइ दिया थई। और जल्दी से कहि दिया खाना बनाइ के दिए। अबहीं जात बा पानी खौलावे, पानी खौलाए ले, तब नहाए, तब वही लागे मेकअप करे, तब वही लागे चाय वाय पउबा। बैठा रहा तबले मुँह बनाए। अब दशा देख लिया भइया, 9 बजे उठी हैं, तब पानी खौलइहैं, तब नहइहैं 1 घंटा, तब 1 घंटा मेकअप होए, तब चाय बने। यतनी देर में तो भइया हम अयोध्या से चाह पी के चला आउब। जाई चला जाई खेतवे कुछ टहल के आई, ना इनके चाही का असर रहा मोटकऊ के, तो दिन भर यहीं हमार बीत जाए, न खाना मिले न चाह मिले। भाई मोटकऊ, करावा यही मेकअप पतोहू का, नहुआवा पानी खौलवाए के। जा मिर्चहऊ, उठी निगाड़ू जा। चला अच्छा भा, भले चला गए। ए, सबेर भवा ना पकड़ पकड़ लगइहैं। लावा बहिनी, जबले दुलहिनिया पानी खौलाए, नहाए धोए, मेकअप करे, तब चाह बनाए, तब तक लावा एक आध दुई ठी रीलिया बनाई डराई। हाँ बहिनी, ट्रेंडिंग वाला गाना बजाए के रील बनाई और डाल दी अपने चैनल पर, कल्लू कार्टून कॉमेडी चैनल पर। अब बढ़िया धर धराए के रील जाए और धर धराए के वायरल हुए। अच्छा बहिनी, हमरो रीलिया वायरल कराई दिया जा। हाँ, तू सब जनी वायरल ही नाहीं करावती है हमका। अच्छा चला ठीक बा, आज हम कुदाना डांस करब, कुदाना डांस कई के गाना गाउब और रील बनाउब। अब आप सब जने एका वायरल जरूर कई दिया जाए। चला, वन, टू, थ्री। हरे रामा, हरे रामा, रामा रामा, रामा रामा, हरे राम, हरे राम, हरे राम, हरे राम। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे राम, हरे राम, हरे राम, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे राम, हरे राम, हरे राम, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे रामा। हरे राम, हरे राम, हरे राम, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। यह देखा मटकाऊ काय, कुदाना कूदत यहाँ। ये काव करत यहाँ मटकाऊ? देखात नाहीं ना तुमका, अन्हराई गा है का? कुदाना त कूदत है। पहले मटकाऊ जा देखा, खाना वाना बना हुआ तो लायक हमें दिया खाई और जाई हम अपने कामे पे। तो यही दिन भर खटिया कुदाना कूदियो। त का ना रात है, रुका रहा, जाए के देख के आवत है बना बा कि नहीं। जैसे कौनो अच्छा काम करे लागा, तैसे ये टिरहू जरूर आए के टपा के पारी है। ये नहीं के जाते त हमार एक्कौ रीलिये ना वायरल होती बे। दुलहिन, ये दुलहिन, का बा अम्मा? अरे दुलहिन, बना खाना वाना, तोहार बुढ़ऊ भुखान है, कहूँ जवइया है, वैसे उनके पेटे आगी लागी रहत है। त बना हुआ त दई दे, तू खाए पी के जाते छुट्टी मिलती। अरे त इहे गैस चालू किहन, अबहीं पनिया नाय खौला बाटे। अब कहतिया खाना बनी गा? अबहीं अदहनवा खौलत बा। तब काव करी अम्मा, यही जड़वा में मरी जाई। अच्छा ठीक बा दुलहिन, कौनो बात ही नाय ना। जा भातवा छोड़ दिया चूरे, धीरे धीरे, तौले कह दिया था बैठे। अबे बनाई लिहू तो बलायू। अब आ दाँत निपोरे हयू, बना खनवा कि ना बना? बना त बाय, तू तो एकदम जैसे भिनौखै भिनौखै भुखाई जात है। ओहो मटकाऊ, 10 बजे वाली बाटे, अबही भिनौखै बाय। खनवा बनाए में देर लागत त कह दे होतू, चहिया बनाई देहे होतिन। ए हुआ देखा, चहिया त हमहू ना अबही पे है। पतोहिया, ए पतोहिया, हरदम हरदम बलौती रहा थू, तब के कहा थू जल्दी जल्दी बनावा। अरे दुलहिन, हम ई कहन कि चहिया बनाई के दई देहे होतू, दुई कप हमरे दूनो जने पी लीत, तब खाना बनौती। कुली दूधवा त बिलरिया पी लिहिस अम्मा। अरे पतोहिया, एक भदेली दूध रहा, कुल बिलरिया पी लिहिस। ओका त फरिजियम धरे रहन। फरिजियम त कहूँ छियदौ बिलुक्का नाई ना, कैसे बिलरिया हाली गए? अरे अम्मा, तुहैं कवन पता, फ्रिजियम बहुत बड़ा बड़ा छियद बाटे, पिछवा कवरिया, वहीं कहीं हाली जात है। अच्छा अब्बा, हम जाई जल्दी चौरा धोए के छोड़ी, अधनवा खौली गवा बा। फ्रिजियम छियद होइगा, कैसे फ्रिजियम छियद होइगा? बची रही मोटका, नाहीं जवन पतोह लया है ना कि तोहरे परिवारवा में छियद कई दे। अच्छा, हमरे देही में आगी ना लगवाए, बताए दिया थई। जब बोलबा त जहरई बोलबा। सबेरे से मोटका कुछ खाए पिए के ना मिला बा, भूख के मारा जीव निखरत बा, त जहर न बोलब का मेरी ती बोलब तुहू का? चली इनका आरती उतारी मोटका का। का भा बाबू, काहे क अम्मा के ऊपरा बिगड़ा हया? आइ गए भैया, चेकअप कराया दुलहिन के, दवाइया ववाइया दिहिन डॉक्टर? हाँ बाबू, डॉक्टर का देखाए के दवाई ववाई लई दे है। अब आराम बा दुलहिन, दवाइया लई लिहियो? बाबूजी, या ले है दवाइया। आइ गयू महारानी, आइ गयू चेकअप कराए के। डॉक्टरी करावे गए रहू कि डॉक्टरी के बहाना गए रहू जलेबी समोसा काटे, चाट चाउमीन खाए, मंडा मारे? अरे माई, इतनी जोर इनका तबीयत खराब बाटे, वैसे परेशानी है, चाट समोसा खइहैं और घूमे जइहैं। अब कहाँ रहे इतनी देर दोनों जने? इतनी देर लागत है दवाई लिए में? अरे मालकिन, डॉक्टरी हुए हुआ भीड़ लागी रहत है, नंबर लागत है, वसरी वसरी दवाई मिलत है, चेकअप हुआ है, तो टेम ही नाई लागत। तू तो बोला ना उछिन्नी गाड़ू, तू ही खपड़ी चढ़ाए है। हाँ, तू ही खपड़ी चढ़ाए है। नहीं अम्मा, सीधे डॉक्टरी गन, इनका चेकअप करायन, दवाई लिहन, तब वही लागे तुरंते चला आयन। बकाई गा हुआ दोनों जने, भिनौखा चली गई, अबहीं के लौटती है। जब भिनौखा भिनौखा जाए के रहत, खाना वाना बनाई के गई होती। अरे माई, इतना जोर ये परेशान होई गए रहिन, कौनो खान लइके भागेन डॉक्टरी हम, और कहत है खाना वाना बने के जाए के रहा। हाँ, ये इनके सब नौकर बैठाए हैं, इनके कमवा कई दई हैं, अपन काम कई के तब जा करे कहूँ। कहूँ को महारानी ना हुए, हैं, इनके सब नौकर ना लाग बा, इनका सब कई के दे जइहैं, घूमिहैं, बाजार टहरिहैं, चाट चाउमीन कटिहैं। बड़ी नीकी है छुअतिया से मुँह लेके, हैं, बाजार जइहैं, गए रहिन हुआ पदरौका मारे टहरे, दवाई करावे गए रही। तेजरिया धइले है बा इनके, बीमारी पकड़ ले है बा, मरती है, उखड़ परती है, सुलन ठीक चली जाती है। हल करे मारा सबेरे सबेरे निकल लीस बहाना मार के। अच्छा, अब बस करा मोटको, बहुत बोल चुकी हूँ। बहुत बोल चुके हैं, तेरा हो, मिर्चा हो, घेचिया हो। एक घंटा ताई डुअली काव गए बेचारी मारे है, ओकरे जीव का नाफत कई दे है। तो रोज 4 बजे उठ के खाना पीना, चाय नाश्ता कुल बने के दे दिया थे सबका। एक दिन नाई करिस तो इतना बड़ी भारी बवंडल मचाए है। अरे जनी तोहरे नीकौ जवनिया है, सबेरे से वही उनका एक कप चाहिए नाई बनी बाय। तू तो हमारे पतोहिया के पीछे पड़ा रहा थे हरदम, वह तोहरे आँखी में करकट बाटे। हमार पतोहिया बेकारी बाटे तोहरी नजर में, बाकी सब तो बहुत नीक बा, तुहे महका थे सब। हैं, हमार पतोहिया खाली गंधात है। बिलार यस मुँह बनाए के खड़ी ना रहा, जाए के खाना बनावा महारानी। ठीक बा अम्मा, बोलत काहे है, जात है बनाउब। चौखा से ना चाय मिली बा, ना खाना बना बहिले, भूख के मारा जीव जरत बा। अबहीं का आवती है टहर घूम के। देखा एक मटकी के, अबले नाई रही बेचारी, तो सांस नाई ली से एक दाई कि हमरे भूख ही लागी बाटे। जैसे अबहीं बेचारी आई, तैसे इनके मटका के भूख ही जराई गए। अरे दादा, उ कुल छोड़ा हटावा, उ तो रोज के काम हुआ अम्मा के। पहले खुशखबरी सुना। खुशखबरी? कवन खुशखबरी भैया? बाबूजी पाँव लागी, तू दादा बने वाला हया। अरे हमार बेटउआ सही कहत है। हाँ बाबूजी, उहे कुल चेकअपवा कराम तो टाइमिये लाग गए है। डॉक्टर कहिन इनका अल्ट्रासाउंड करवावा, खून जांच करावा, कुल आपन जांच पड़ताल किहिन तब बताइन। और कहे हैं कि इनसे ज्यादा भारी काम वाम ना करावा जाए, टहल काने मने भारी वजन वाला सामान ना उठाइहैं। अरे बेटवा, ई तो बहुत अच्छी खुशखबरी सुनाया, लेकिन पतोहिया के तिनची ध्यान दिहा। ऐसे जनता है मटकी का आदत, वो तो बिल्कुल ध्यान दे ना। अब तुहिन का ध्यान दिए के बाटे, तिनची तियरज कई के ओके खान पियन पे ध्यान दिहा। ठीक बा बाबूजी, अब अपने सकी अब करबे करबे। अच्छा ठीक बा भैया, थका वका हुआ बा, जा देखा चाह वह बनी हुए पी लिया जा। आवा ले, एक दिन हमार पतोह न रहे, तो ये सब जनी हमका चाय नाय बने के दे सकतीन। जब लग खाना पीना बनत बा, तब ले जाई भैंसी बहिरी आई दी। मोरे घरे होइहैं ललनवा तौ डीजे बजवउबई हो। मोरे घरे होइहैं ललनवा तौ डीजे बजवउबई हो। भैया पौ सबका, हे भैया बहिनिया पौ सबका, डीजे पै नचउबई तौ छियना खवउबई हो। ए भैया, आज हम बहुत खुश हई, काहे से अब हम दादा बनै वाला हई। पोता हमरे होई जाए भैया, त रोज साइकिल बैठाए के ओका टहराउब गाँव भर में। हाँ, कांधे बैठाए के बाजारी लइके जाब। तो भैया, हमरे घरे खुशी आवे वाली बा, नाती आई जाए, हमार घर भरी जाए, अंगना खिली जाए। आज तो भैया हमरे डबल शक्ति आई गए, चौगुना ताकत होई गए भैया हमरे। अब तो और जवन नाय कई पावत रहन, उहउ करब। आई भैंस वैंस बहिरियाई दी, होई सके तो दुई चार भैंस और खरीद ली। हाँ, नतिया आवे तो जौने दूधे उधे कमी ना रहे। बतावा ले, ये महारानी चले बाजार घूमे, हमार पतोह खाना बनावे। ला सब्जिया काट दी हाली हाली, नहीं हमार पतोहिया काव काव करे अकेला। अरे इतनी जोर ठंडी होती बाटे। ला हाली हाली सब्जिया काट दी और जाके पिसाना सान दी। हाँ, तोरे पतोहिया हमार धीरे धीरे बनाई लिए। अम्मा, हिया अम्मा, का बा पतोहिया? भतवा चुरी गा? अरे अम्मा, अबहीं चौरई नाई छोड़े है, त कहाँ से भतवा चुरी जाए? काव कहे? चौरई नाई छोड़े है अबहीं? और का अम्मा, चौरा धोवे जातिन रहन, तैसे सुनेन कि दीदी आई गइन, तब हम धाई दिहन। हम कहेन अब आई गइन, धोए के डरबई करी है। अम्मा गैसिया बुताई दिहन, अब आए हैं बनउबई करी है, का करे हम बनाई? का रे पतोहिया, 11 बजे वाली बा, अबहीं तोर भतवा नाई चुरा। अब बुढ़ऊ तोर भुखान है, अब हमरे बड़ी जोर भूखी लागी बाय। कब खाए के बने, कब खावा जाए? ए अम्मा, तू चिंता ना करा, कलिहा रतिया के चार बर्गर मंगाए रहन, दुई ठू खाए रहन, अबहीं दुई ठू बचा बाटे, एक ठू तू खाए लियो, एक ठू हम खाए लियब। अब अब्बे दुपहरे में खाना बन जाए तो खावा जाए, कवन दिक्कत ही बाय? हाँ रे हमार सुंदर की पतोहिया, सही कहत है, हमहू के बर्गर बड़ा नीक लागत है, जलाया बर्गरवा खावा जाए। ठीक बा अम्मा, यहीं रहा, हम लइके आवत हई। चली बहिनी, हमार छोटकी भिरानी बाटे, आज खाना वाना बनावे में, चली हाली हाली बनवाई ली। ए हे महारानी, वहरिया कहाँ चली है मटकत के? हम तहार नौकरानी होई का? सब्जी काट के दिया तो तू खाना बनाबू, ले जा वहीं काटा और बनावा। ले उठा के लेके जा सब्जी। अच्छा ठीक बा अम्मा, लावा दिया फिर, लावा दिया काट के हम ले जाई बनाई। उठाए के ना दिया, अब लाई लिया, हाथ गोड़ तो हाथ कटी गबा, लूल लंगड़ होई गबा। हाय के अनका दी। हाँ, जल्दी से झटपट खाना बनाई के दिया। 12 बज गया भाई, खाना ना मिला भाई। बजर्रा घूमे जइहैं, बजर्रा। अरे अम्मा गुस्सा ना, बस आधा घंटा इंतजार करा, अब्बे हम झटपट खाना बनाई के दिया थई। जा ना, का हमार मुँह ताकतिया है? आहो, एक ठो बाती बताई? कवन बात? बतावा। ए अम्मा, आप दादी बने वाली हैं। दादी बने वाली है? तो का करी दादी बने वाली है तो? बड़ी आए हैं दादी बन। जाए के खाना बनावा झट से। आए हैं खुशखबरी दिए हमका। बड़ी आए हैं दादी बनावे हमका, जग जीती ले हैं दादी बनावती हैं। कल्लम जाए के खाना बनावा। छोटकी पतोहिया, ए छोटकी पतोहिया, दुलहिनिया, ए निकुई दुलहिनिया। आवा अम्मा, काहे के बलाए लिहू? बर्गरवा लइके आवत हई। बर्गरवा चरगरवा का अपने ऐसी तैसी में। पहिले ई बताओ त, ए उ घुघुटाही गई रही चेकअप करावे, ओकरे लड़िका होइया बा, तोन्हन का करत हया? काहे सुना तू छोटी हुआ, लेकिन तोहार एक महीना पहिले बियाह करवाए रहन है, ओकरे पहिले। तब तोहरे अबहीं कुछ नाय सुनन। सोचे रहन हमरे पोता होए त डीजे बजवाउब, लड्डू बटवाउब, सोहर गवाउब, सठौरा बटवाउब। लेकिन अगर ओकरे लड़िका होइगा त कुछ ना कराउब। माई नाही तो काव करत यहाँ तू? कहिया तोहरे होई है। अरे तो हम काव करी अम्मा, काहे ना अपने बेटौनू से कहती हूँ। अच्छा भतार काटो, हम जाए बेटउआ से कहे। आई एकदम गोबर गणिया से का। अच्छा जा, बड़गड़वा धरे हुआ लइके आवा दिया, हम खाई, भूख लागी बा। तू तो वैसे जानत बा, लेकिन बिना खाए तो ना चले। ए अम्मा, का हियाँ लइके आई? हियाँ खाबू तब केहू देख ही ले, उहो जहमती होए। चला वहीं हमरे कोठरिया में खाई लिया जाए दोनों जनी। अच्छा चल, चल वहीं खाई ली, चल। जब दसा बा भइया, जतनै बड़ा परिवार, वतनै ज्यादा कचाहिन। दू दू पतोहू के रहिते 12-12 बजे खाना खाए के मिलत है। अरे एक जनी मोटकव हमरे हैं, जब वनही के नाई फिकिर रहत हमार अक्कव, तो और हम काव कही। हर घड़ी हरियर लागेलू, सोना सड़िया में परी लागेलू। ओ हर घड़ी हरियर लागेलू, सोना सुटवा में परी लागेलू, ला ला ला। आइ गया सरऊ, आइ गया गउँवा भर मा पड़ाव मारि के। हाँ, त का होइ गवा? घूमी टहरी ना, बैठा रही यही घरहिन में। ओहो सरऊ, टहल बूत नाई ना करई का? खेते में टहलबा, घर में टहलबा, तुहे टहल नाई देखात कि टहल करा? कौनो जरूरी बा जा घूमे? मैं तुमका देखाई थी दादा, का है बड़का भैया, काहे ना करते जाए के? बड़का भैया अकेले खात है, इतना करे मैं अकेले, ड्यूटी जाए, लौट के आवे, खेते टहल करे, घरहू टहल करावे, तू का करत है? दिन भर कहूँ बगिया मा, कहूँ चौराहा पर, कहूँ बजारी मा घुमंडा मारत रहत है। कहियो टहलियो बुतवा कइ दिया करा। वोकर मेहरारू बेचारी घर मा सबेरे से लइके संझा ले टहल करे, बनावे, खवावे, मांजे, धोवे, कपड़ा लत्ता सबके छांटे। बेचारा सबेरे से उठे, ड्यूटी जाए, ड्यूटी से आवे त खेते में टहल करावे, गोबर पानी देखाए, कोयर पाती कटुआवे। और तू का करत है? ना तोहार मेहरिया कौ टहल करावे, ना तू कौनो टहल करावा। ऊपर से तोहार माई तोहरे दुनो जने खोपड़ी चढ़ाए हैं। कहा सुने त हम सबसे छोट मोट हई, हमरे ज्यादा दुलार मान बा, लेकिन हमका त लागत है तू हमरे सौतेले भाई बा ज्यादा मानत है। मोहाक ताई गुण हुए के चाही, क्वालिटी हुए के चाही। सरऊ तोहरे कौनो सहूर बा? चले इनके मोहाई। रोज सरऊ गाड़ी लइके उड़ा रही हैं। कि तब अपना जइहें अकेले, कि तब मेहरी के लइके जइहें। कहूँ सिनेमा देखे निकल रही हैं, कहूँ बाजारी घूमे निकल रही हैं, कहूँ पिज्जा बर्गर खवावे निकल रही हैं। डड़वा वाले खेते में गोहूँ बोवाए के आए है, कल्ले में जाए के कोनारी गोड़ी आया। हम ना जाब कोनारी गोड़े निपोर करे हैं, भैया कह दिया जइहें गोड़ी आई हैं। हाँ सरऊ जा, जा बना होए, खाए लिया, करया ना कुछ, खाली बैठे बैठे खाया। बतावा, सरऊ ना कहूँ काम धंधा पकड़त हैं कि दुइ पैसा कमाए के लावे, और ना घरहिन का टहल करिहें। वो बेचारा बहिरे से कमाए के लावे दुइ चार पैसा जौन हुए, और घरहू करे। ऊपर से मटकाऊ की ताई कमाई रहत है। बतावा, आज हमार छोटकी बेचारी अकेले जुटी बाटे, लवा चली हाली हाली बनवाई ली। भात वात तो चुरिन गवा होए, आटा वाटा सान के धरेन होए। चली सब्जी काट के मसाला पीस के छौंक दी हाली से, तब वही लागे रोटी वोटी बनाई ली हमही। अगर रोजे चली आवे किचनवा मा, चाहे कुछ नवई करावे, खाली बैठ के बोले बतलाए, तब हाली हाली हम कुली कैली। लेकिन तो हमरे बूढ़ा ही नाई चाहतिन कि छोटकी टहली वहली करे, खाना वाना बनवावे, तो का वही है। चली भात वात चुरैन लिहे वही है, खाली सब्जी छौंके के बाटे, रोटी बनावे के बा बस। अबे हाली हाली बनाई दियब दन्न से। अच्छा, आवत तो हई महारानी, आवत इहे बनौबे करिहे, अब हम जात हई बैठब बाहिरे। अरे छोटका, आज हम चली गएन डॉक्टरी, तो जान लिया तुहे बड़ा काम परी गा करे का। का करी छोटका, हाली हाली उठेन 4 बजे, नहाएन धोएन, गोबर बहाएन, अब ओकरे बाद बर्तन धोएन, झाड़ू लगाएन, पोछा मारेन, सोचत रहन हाली हाली सब्जी वब्जी काटी ली, भतवा वतवा चढ़ाई दी, होई जाए, खाना बने तबे जाई। लेकिन देर होती रही, एक जने चिल्लात रहे, कहत रहे, "चला, चला जल्दी, ना नंबर लगा, बहुत देर लागे नंबर लगावे में।" वही के मारा चली गयन है। का बनाए है छोटका? खाली सब्जी रोटी बनावे के बा, भात वात चुरी गवा। भात फात कुछ नाई बनाए है, जानियो, जा बनावा वही वरिया। अरे मोरी मैया, ओहो छोटका 11 बजे वाली बा, बहिन भातवा ना चुरे पाए है। तुहे तो पता ही बा जिज्जी, 9 बजे पहिले हम उठी थी नाई, 9 बजे उठेन है तो 9:30 बजे ले मंजन करेन है, फिर 1 घंटा नहाए में लाग है, बज गए 10:30। ओकरे बाद 1 घंटा मेकअप के पकड़ लिया, 1 घंटा मेकअप करेन, बज गए 11। अब धान धई देहे रहन खौलत रहा, आधा घंटा ले तो बूढ़ा दौड़ाइन ही हर वहर, जैसे आई चूल्हिया में तैसे गोहरावे, "दुलहिनिया, दुलहिनिया।" इतने काम करत करत 12 बज गए, तो कब हम भातवा चुरैली? ए हमारी मैया, करे माने छोटका बही कुछ नाई बना बा, अही कुछ नाई बना बा, आटा फाटा कुछ हम साने वाने नहीं, जाके सान के बनावा, और तनी जल्दी करा, हमरे भूख ही लागी बा। आए हैं ये बही के घुमंडा मार के बाजारी से तो कहत हैं, "भातवा चुरी गा बा।" इनका नौकरानी हम देखात है, भातवा चुरे के धरे है। बहुत कुछ सोच के किचनवा में चली आए, नहीं बड़ी बात ही होई गई। अब दशा देख लिया बहिनी, एक दिन की ताई हम बेराम होई जाई, कहूँ चली जाई सुई दवाई का, तो हमरे घरे खाना ही न बने, चाहे नाश्ता न बने। है हुआ था बहिनी देवरानी जेठानी का पटीदारी। कुल तो ठीक है बा बहिनी, अगर हमहू सग जेठानी होइत तब न इनका इतना सहित, न इतना ये सब जनी हमका कहबे करतीन। बहिनी, अब तो जौन ऊपर परी बा तवन झेलबे करब। लावा जल्दी बने बने के लई जाई दी, बुढ़उआ बेचारू भूखान है, कब से दुआरे बैठा है। भजन करो, भजन करो मस्त जवानी में, बुढ़ापे में कर नहीं पाओगे। भजन करो मस्त जवानी में, बुढ़ापे में कर नहीं पाओगे। बाबूजी, लिया खाना खाई लिया। अरे बड़की दुलहिन, यतनी जल्दी यतना आइटम बनाए डरायु? तो बाबूजी, केतना देर लागत है बनावे में? खाली बबुआई जी कै सेवा होए कि हमरे सबका मिले खाए वाए का? हाँ अम्मा, चला परोसी खनवा। पूरा दिना बिताए डराई, दुपहरिया खाना बनाइ के दियती है, चला जल्दी दिया खाई। बतावा ले, जेतना बेचारी करत है, वतना ही मटकी एकरे पाछे लागी रहत है। छोटकी सबेरे से घरहिन में बा, वसे नाय बनवाए पाइस कि लाव सब्जी रोटी बनवाए ली। चाय तो बनाइ के देबे नाय किहिस, और हम काव कही? लेकिन मोटकी वका कुछ नाय कहिस। एकरे त हरदम पाछे परी रहत है। काव हम करबै करी? हमार चलबै नाय करत एकरे मोटकी के आगे। चला भगवान, अब तू ही बेड़ा पार लगावा बेचारी के। वाह, वाह, हमार पतोहिया एतना नीक खाना बनावत, एतना अच्छा खाना बनावत है कि एकदम मनई थरियवा चाटी लिए। लावा भइया, खाना मिला, देर मिला, लेकिन दुरुस्त मिला। अब खा ली हाली हाली, जाए के आलू के सेल्ही वेल्ही चढ़ाए आई। वाह, खाना तो बहुत बढ़िया बनाए रही, एकदम मन खुश होइगा। एकै एकै सहूर तो हमका नीक लागत है कि जवन ई नीक नीक खाना बनाइ के खवावत है, बाकी तो एका देखे हमार देह बरत है। की हो, ए माई, आज सैलरी मिली बा। अरे वाह, सैलरी मिली बा? लाओ, हमाई दे जल्दी। माई, कुल मिलाए के 55,000 बाय। ए त का हम ना जानी 55,000 आवत है हर महीने में? चला है बतावे। अच्छा हे माई, हम कहन कि 50,000 धई लिया, अब 5,000 हमें दे दिए तू, कुछ काम रहा। तुमका कौन काम बा पैसा का? का होए पैसा? ए माई, वही दिन तोहरे पतोहिया के चेकअप करवायन है, तो डॉक्टर साहब कहिन इनके कमजोरी बा, और इनका तिनची पौष्टिक चीज खवाया, जैसे अनार वनार लाए के खवाए दिहा, नारियल पानी पियाए दिहा, कहिन ऐसे बढ़िया बढ़िया चीज ला के खवाए दिहा, तौने इनके खून के कमी दूर होई जाए, बच्चो तंदुरुस्त होई जाए। तो अम्मा उहे पैसवा दे दे तू 5,000, तो ले आइत काजू बादाम फल वल लाए के धई दी, तो अपन खावा करतीन। कौनो जरूरत ही नाई ना काजू बादाम छहारा मुनक्का खवावे का। हे, फल खवाई है सेव संतरा, सेव संतरा खवाए के भैंसी बनावे के बा। फालतू पैसा फूके जरूरत ही नाई ना। ऐसे ही चना के साग भवा, सरसई के साग भवा, पलाई के साग भवा खेते में, वह खोट खोट लाई लाई दियब, वह बनाई के खाई है। साग में सबसे ज्यादा प्रोटीन ही रहत है। अरे माई, तब जैसे ना रहे पैसा कौड़ी तो बात अलग बा, जब बा पैसा भगवान दियत है तो का करे गलती करी। कल जानती हो लड़का बच्चा के चक्कर में बहुत परेशानी होई जात है। कौनो दिक्कत परेशानी न होए, हमारे सबके नहीं होत रहे लड़का बच्चा, हमारे सब का खाती रहे, नून रोटी खाती रहे, बुढ़िया जोन्हरी का रोटी खवावती रही। तब अस्पताले नहीं जाए पड़ता रहा, यही घर ही सबका डिलीवरी होई जाती रही। अच्छा माई, 5,000 ना देबी तो 3,000 दे दे, वतने में हम काम निकाल लेबे। 5 रुपया ना दियब हम तही का, 5 रुपया। अब बोल, ए मार के कह दिया घर में जौन बनत बा उहे खाए और रहे चुप मार के। अच्छा ठीक बा माई, तोरे जवन समझ में आवे तवन कर, ना लावे देबी तो रहे दे, ना लाई। लेकिन एक काम करे माई, तो तनी दूर से कुआं मा से पनिया भरे के पड़त है, तनी पनिया वसे ना भरवाए, नलकवा पर से बाल्टी में पानी भर के लाके दे देवा के है, बाकी सारा कमवा उ कइ ली। छते पे गेहूं वहूं फैलावा रहे, धान वान कुछु, तो उहउ ना उतारे देहे माई वका, कह देहे छोटकने से उतार दे। और तो दिन भर ड्यूटी रहत है, संझा 5 बजे कहूँ लौटी थी, और छोटकना बा तो दिन भर घर ही रहत है, तो अम्मा भारी सामान हमरे मेहररुआ से ना उठावे दे, नहीं कौनो ऊंच नीच होए तो फिर वहूँ भोगे के पड़ी। काल काल ही का लवंडा आए है हमका अकेली बतावे। आ भर के मेहरारून का लड़का हम हो आई थी, अब आ है तू हमका बतावे कैसे काव करे के बे? ओ कलजनिया पर से, छिटकहवा पर से, कुढ़ैला पर से बोझ ढोए ढोए हम लइके आवत रहन। पेट में 9-9 महीना का लड़का रहत रहे तब, आ तू कहा तहा बोझा ना उठावे। हालांकि अब तो उनसे चार गुना टहल कराओ। वतना टहल करी है, वतना फुर्ती रहे। हाँ, वतना बढ़िया लड़का का बाढ़ बियास होए। ए कवन पता? अच्छा ठीक बा माई, जौन तोहरे समझ में आवे तवन करा। हे मिर्चहवा, पहिले एहरी सुन। हाँ अम्मा। काल ही तो छुट्टी कई देहे रहा, मेहरी के लई जाए के ताई अस्पताल, लेकिन आज के बाद कहियो छुट्टी हुए के नहीं चाही। हाँ, कहीं छुट्टी करे कौन जरूरत रही तुमका? पैसा दे दे होते, रिक्शा पकड़ के चली गए होतिन। अरे अम्मा, अब वही हाल में बा, ओका अकेले जाए दी? हाँ, हाँ, अकेले जाई है। आज के बाद लइके जाए ना, पैसा दे दिया, अपन जइहे चेकअप करा के चली आवा करी है। ठीक बा माई। हाँ, 50,000 सैलरी फ्री आई गए। अब चली एका जल्दी से बैंक में जमा करवाई। माई, ए माई। का बा लल्ला? ए माई, हमरे कॉलेज में 5,000 रुपया लागी बा जमा करे का। जमा कर दिया, नहीं तो हमें पेपर ना दिए के मिले। अही लल्ला? हाँ मम्मी। एक बा हमार लल्ला, हमार पुताऊ, लाई लिया 5,000, लाई जा, लाई जा जमा कर दिया फीस। और सुना, केहू से बताया ना, 1,000 अब्बे और दे दिया। ओका धरे रहे, अपन जौन खाए पिए के मन कहे खाए पी लिया करा बहिरे। ठीक बा माई। वाह, हम तो 5,000 मांगे रहन, 6,000 का जुगाड़ होइगा। आज 6000 मिल जाए तब स्कूल कॉलेज जाना बंद। अपने गर्लफ्रेंड का बैठाए के गाड़ी पे घूमब, एंजॉय करब एक हफ्ता ले, फिर देखा जाए। अच्छा, तब बूढ़ा माई फिर कुल सैलरी अकेले धरवैया है। अम्मा, ए अम्मा। का बा हमार निकोई दुलहिन? ओ अम्मा, 1.5-2 साल हुआ बा हमरे बियाहे का। अउ उहे जौन बियाहे में पायल पहिरे रहन, तब से उहे पायल पहिरे है। पायल टूटि गा बा हमार, हाथ में चूड़िया एक्कौ नाई ना, गटई में नाई ना कुछु। तोहे सबका कुछ देखात है कि नाई? अरे हाँ, तोरे पतोहिया, का होइगा तोरे गटइया वटइया महकै? कुल टूटि गा, और का होइगा? हमरी ताई बनवावा नवा नवा, नाई तो ओका बदलवा के दूसर लिया, नाई तो ओका जड़ुआवा। अबहीं एक्कौ नाई टूट बा बहिनी, कुल निकाल के धइ देहे है। इनसे बुढ़ंचा से नवा नवा खरीदवाउब। हाँ। अच्छा ठीक बा दुलहिन, त कई हजार लागे? हजार का, अब तिनची बड़ुआरे लिया, पहिरी त कुछ जनाए कि एकदम पतरे पातर लेबू? कुल मिला के जवन पाए हुआ कुल दइ दिया, ओतने में होई जाए। ए हमारी मैया, कुल तुहिन का दइ दिया बा, त घरे खर्चा कैसे चलाउब हम? अच्छा त ठीक बा, 40,000 दइ दिया, 10,000 धइ लिया। 40 फालिस नाय, 20,000 दइ दिया था, 20,000 अगले महीने में लइ लिहो। अच्छा ठीक बा अम्मा, लावा फिर 20,000 दइ दिया, दुई सामान खरीद ली, दुई सामान अगले महीने में खरीद लिया। अच्छा ठीक बा, चल चल वही कोठरी में दइ दिया 20,000, चल। आह, मजा आइ गए। ऐसे बूढ़ा कुल्लू बनाए बनाए हर महीना एक एक दू दू जेवर खरीदब सोना का, होइ जा माला माल। कै मनसेधू कमाए, उ रहे कंगाल। बतावा भला, इनकै मोटकऊ देखा, इतना मेहनत कइके हमार बेटवा कमात बा, घरहू करे, बहरहू करे, अउ अपने मेहरारू ताईं 5000 इनसे मांगिस मोटकऊ से त नाय दिहिन। अब ओका लोफरवा का सार बिटिहनी लइके घुमावत है बजारी बजारी, ओका ये झूठ मूठ के बोल मांग लिहिस पैसा त 6000 देती हैं। आ ये जवन ही जुल्फी वाली, जुल्फी वाली नीको पतोहिया इनका, न कुछ करे न धरे का, रोज इनका गहना ही टूटा रहत है, रोज साड़ी खरीदे इनका चाही, रोज गहना चाही, रोज इनका मेकअप घटा रहत है। ई रहा मोटका, देखी तू कैसे पैसा दिया तू। अरे मोरी माई रे, अरे मोटकी रे, अरे दादा हो, अरे बप्पा हो। अरे अम्मा हो, अरे मैया हो, का होइगा हमार सतिया के बाबू? अरे मलकिन, अरे मलकिन, हमरे बहुत बड़ी बीमारी होइ गए। बीमारी होइ गए? ई का कहत हा? मलकिन, अबहीं डॉक्टर खिया से चेक करा के आवत हई। डॉक्टर कहिन कि अगर ऑपरेशन ना करउबा तब तू चला जाबा दुई चार छह दिन मा। अरे हमारी मैया हो, हम तो सुनी थी ऑपरेशन में बड़ा पैसा लागत है हो। 5 लाख, 5 लाख मांगे यहाँ है, 5 लाख। 5 लाख? कहो, 5 लाख तो हमरे जान बटोरा हुआ है हमरे खतवा में। अरे मोटकाऊ, 5 लाख खाली ऑपरेशने का लागे, और 5 लाख दवाई खर्चा। ए मोरी मैया, तब तो 10 लाख है ही नाई ना। चिंता ना कर मोटकी, जौन हमरे बेटउआ के पगरिया आए, वह पगरिया हर महीना में कटी जावा करे डॉक्टर खिया। मोटकी हमार जेरा बचाई ले, दई दे पैसा, जाई डॉक्टर का दई के आई। अच्छा ठीक बाटे, ठीक बाटे, यही तू रुका, हम लइके आवत हई। भवानी परे जाए बहिनी, जब मनसेधुआ न रहे हमार त हम पैसा लइके काव करबे? गई मोटका, ला आवा कुल रुपया। अब तोहरे हाथे एक चवन्नी न लागे दियब हम। लिया, लिया, 5 लाख बटोरे रहन, 5 लाख ले आयन। आ तू यहीं खड़ा रहा, हम बेटउआ से कह दी गड़िया निकाले, वही बैठाए के तुमका लेके चली अस्पतालवा। अरे मोटका, ओकर चिंता ना करा, एम्बुलेंस हम बुलवाए है, वही से जाबे। अरे लेकिन हुआँ केउ देखभाल करे वाला चाही कि नाहीं? हम चलब। नहीं मलकिन, उ बहुत बड़ा अस्पताल बा, हमार केहू के ना हलाई दिया तीन। तू सब जने यहीं रहा, हम फोन करके हाल चाल बतावा करब। हमार दोनों कुर्ता पैजामा लाइके दे दिया, बाकी जाए जरूरत नहीं ना। ए मोटकी कुर्ता पैजामा लावे, यहरी हम काम जुगड़ियाई दी। बड़का बेटउआ, ए बड़का बेटउआ, पतोहिया। का बाबूजी? ये 5 लाख रुपया जौन देहे हा अपने माई का, एका लई जाए के बैंक में जमा कई दिया अपने नाव। आज के सैलरी देहे हा, वहू मा के हम आधा दे दिए थी, इहो जमा कई दिया। अब बाकी तुहे 5000 दे दिए थी, जाके दुलहिन की ताईं कुल सामान ले आया, खाए पिए वाला। और तीसरे चौथे महीना दुलहिन का चेकअप करावे के ना भूल्या, चाहे मोटकी से झूठे बोल के जाए के पड़े। नौकरी लाग बा बेटवा तोहार, तब से पता ना कितने रुपया कमाए के मोटकी के दे दिया, लेकिन अबहीं छप्पर सेवा ईंटा ना धरे के रुआ जी भाई। ये नहीं अपने बेटवा पतोहू के पीछे खर्चा कई दिया था। अब हम जुगाड़ लगाउब बेटवा, तू पैसा एक ना मोटकऊ पइहैं। जैसे जैसे कहब वैसे वैसे कर्या। ठीक बा बाबूजी। दुलहिन चिंता ना किहू, अगर एक पिता छोड़ के आए होबू तो एक पिता हम तोहरी ताई हियाँ खड़ा हई। भले तोहार असली सास नाय हई तोहरे सबके बीचे में, लेकिन उनके कमी हम तोहका कभो न होए देबे। अच्छा बेटवा जा, अब जा दोनों जनी हियाँ से, नाय मोटकी आई जाए तो सब मामला गड़बड़ हो जाए। ससुर जी, आप इतना नीक हैं कि आपके रहते हमें पिताजी के कमी हमरे नाय महसूस होत है। ए दुलहिन, बखान वखान बाद में किहू, अब हियाँ से जा दोनों जने, नाय अब्बे तोहरे दोनों जने के साथे साथे मोटकी हमारो भद्दारा उतार ले। का करी भैया, हिम्मतिया तो बांधेन है, लेकिन मोटकी कगवा हमार बुद्धिया काम नाय करता है। हाँ भैया बहिनी, एकरे आगे के भाग अगर देखे के होए तो कमेंट में लिख के जरूर बतावत जाए।